तोरे है। प्रधान जी क अबकी जलवा हइये है। जलवे नहीं है, प्रधान जी का है। आवा, आवा प्रधान जी, राम राम, राम। राम राम, राम राम। आवा प्रधान जी, बैठा। प्रधान जी, बैठा। बैठा, बैठा हो, तोरे सब बैठा। ठीक, ठीक। और ठीक ठाक है? प्रधान जी, एकदम सब ठीक ठाक है। उहै बड़ी आशा किहे रहेन, उहै कॉलोनिया वॉलोनिया हमरो पास करवा देते। कहो भैया। हाँ। ई बतावा, तू नौकरी करत है ना? हाँ, नौकरी करी थी। महीना में कितना पावत है? यह 10-20 हजार रुपया पाई जाई थी। महीनों में 20 हजार पाई जात है ना? हाँ। तोरे घर में 50 वोट बा ना? बात तो है ये। अच्छा, तो ई बतावा, जब हम प्रधनिया लड़े आए रहेन है, हाँ। और भैया बताइए, एक बोतल दारू के दाम कितना होत है? अरे, लगभग 1200-1500 रुपया कम से कम होबे करत है। 1200-1500 रुपया। हाँ। तो ये भैया, 3 महीना पहिले से एक बोतल इनके हियाँ हम डेली भेजत रहे। लगातार। लेके आवत रहे ना? हाँ, हाँ, मैं लेके आवत रहे। और 3 महीना से लगातार इनके 50 वोट है। और भेजत एक बोतल इनके रहन, तो इनके पचासों वोट एक टाइम भेजे के पड़त रहा कुछ न कुछ। हाँ, हाँ, लेत रही ने। लेत रहिन ना? हाँ। तो 3 महीना के हिसाब से एक बोतले के दाम हजारे समझ के चला, हाँ। तो 50 30 तीन 90 हजार होइ गई। 90 हजार तो तीने जने के होता है। तीने जने के होइ गए। अब 50 वोट कितना होइ गया? ये तो ढेर दारू पी गए प्रधान जी, लगभग 15 लाख के दारू। ये 15 लाख के दारू पी पाए। हाँ। तो कहो भैया, जब 15 लाख के दारू हम तुहें एक घर में पियाए देहन, तो हम पूरे गांव भर में कितने के दारू पियाए हो? और इतना पैसा अब एक महीना में तू 20 हजार, एक महीना खटत है तो 20 हजार पावत है ना? हाँ। और हम जौन है, कौनो हमरे रुपया के मशीन लागी है कि हम ओका छाप के ले आएन, इतना दारू तुहें पियाएन, इतना सब कुछ करेन। अब तुहें कॉलोनी बात आई गे, तो गुरु कई लाखन रुपया तू पहले से चबाई लेहे है, जब हम जीता ना रहेन तबे। और अब जो हम जीत गया ही, तो मशीन तो बा ना घर कि छाप लेब, उ सब तोहरन सबके चमड़ी से हमें वसूले का। अब और सुन ल्या, ढेर रंगबाजी न कइ के जाए पउबा हमरे प्रधानी में, जनता है दबंगैया। वो तो जनते ही। तो अब मुँह खोला ना, लेकिन इनका नाम रजिस्टर में लिख ल्या हो। हाँ, इनका लिख लेते ही। हाँ। अब लिख लेते हैं। गाड़ी में है, रजिस्टर है, इनका नाम लिख लिया। हाँ। अब ये मुँह खोल दे हैं।